चंदा है तू, मेरी गुड़िया है तू, तू मेरे आँखों की तारा है तू, गुड़िया है तू, मेरी रानी है तू। पी लिया, पी लिया हमार रानी बिटिया, गुड गुड पी लिया, और पी के सोई जा। फिर हमें खाना बनावे का बाटे, काम बा हमार लाडो, ऐसे लेके तुहे नाई बैठ सकतेन हम। बहुत हँसी आवत है तोहरे, हैं? हैं हमार लाडो? चलो, चलो, जल्दी, जल्दी गुड्डू, गुड्डू पी लियो, ओकरे बाद सूतो, हँसो ना। बिटिया हमार ना 6 महीना क होइ गए, अब ऐसे ही सोचेली कि ऐसे हमें गोदी में लइके हमार मम्मी ऐसे बोलकारे, लेकिन का करी, टाइम ही नाहीं मिलत है। जब भी टाइम मिलत है, अपने बिटिया का हम ऐसे ही खिलाइत है। हरिया करन जला मटकाओ, खाना पानी बना कि नाहीं कि बिटिया बैठ के सत्यार खेलावत बाटी आपन। सासू अम्मा, खाना ही बनावे जात रहन, इतने में बच्ची भूख से रोवे लागी, तो हम कहन पहले इन्हीं के खियाए पियाए दी, ओकरे बाद फिर जाई खाना बनाई। अच्छा मटकाओ, बिटिया रोवे का तनी भर लागिस, तो ओका दूध पियावे का ज्यादा जरूरी रहा, हैं? और जौन हमें भूख नहीं बर्दाश्त हुआ था, ओकर का करी, हैं? ओकर का करी? जानत हियो, सुबेरे हमें 9 बजे तक खाना चाहत रहा था, तो चाहत रहा था। ए सासू अम्मा, ई तो बच्ची बाटी, आप तो बड़ी है, एक दाईं भूख बर्दाश्त कर सकत ही, लेकिन ई नाई बर्दाश्त कर सकत है ना। इही नाते पहले कहन कि इन्हें पियाई खियाई के सुताई दी, तब खाना बनाई। झिन्नन का बिटिया, तू हमें जवाब दियत बाटियो, हमसे जबान लड़ावत बाटियो, हमसे। घर में ना एक ठो पाता ना हिलत बिना हमरे इजाजत के, आ तू हमसे जबान लड़ावत बाटियो, एकर सजा तो तुहे मिलके रही। मटका बिटिया के ही सुताई दिया, आ जाए के खाना बनाओ, आ नेप्पुल ओकर साइड में रखो। जौनी हमार खाना बन के हमरे आगे ना आ जाए, तौनी के का दूध नाई पियावे के बाटे। उठाओ, उठाओ वहाँ से मटका, उठाओ। अरे अम्मा, नवजात शिशु के ऊपर इतना जुर्म ना करो, पी ले ओदा दूधवा, ओकरे बाद ई सोई जाई, फिर हम जाई थे खनवा बनावे सासू अम्मा। सीध कायदे से उठत हूँ मटका कि ई से बजाई तू है। अब तू के बजाई, बा तोहरे बिटिया के बही से बजाई दे बाबा। बस वही जाइए हमरे सामने ऐसा के लिए। नहीं, नहीं सासू अम्मा, हमरे बिटिया के ना मारो आरो। हम उठी थे, उठी थे, हम जाई थे खाना बनाई थे। अरे बड़की जीजी, परी बिटिया का काहे रवाए बाटू? ले लो गोदिया में खवाए पियाई दिया, हम बनाई दी था खाना पानी जीजी। नाही गुट्टैया, तुहे नाही बना के बाटे खाना। खाना तो ई मोटका ही बनाई है। अरे सासू अम्मा, हमन का ऊपर तरस ना खाओ, लेकिन उ नान भर बिटियावा काव किहे बाटी, ओकरे ऊपर तो तरस खाओ। इतना मार रोवत बाटी, ओकर नेपुला के दूधवा पी लेवे दियो, अब सोई जाई। बड़की जीजी फिर आओ, हमहू दोनों जने मिलकर जल्दी जल्दी बनाई जब खाना। दोनों जनी मिलके बनाओ और चाहे मोटका अकेले बनावे, जब तक हमरे आगे थरिया ना आ जाई खाना के, तब तक मोटका अपने बिटिया के ना गोद में उठाए सकत ही, ना ओका दूध पियाए सकत ही। खाना बनावे से पहिले बिटिया खेलावत बाटी बिटिया। अबहीं नाई इन्हें सबक सिखाए ना, तो बिहान से फिर उहे गलती करिहैं। इही नाते उनका सजा होई, सजा। हाँ, भुगताए अब। सास के आगे केहू की घर में नाई चला बाटे, तो का आवाज चली? अब यहाँ रुक के कौनो फायदा नाई बाटे, जल्दी से जाई खाना बनाई, ओकरे बाद अपने भूखी बिटिया के दूध पियाई, ओकर सुताई गोद में ले आई। जब तक आगे बनाई के थरिया नाई दे बूढ़ा के ना, तब तक हमरे बिटिया के नाई उठावे दिए। जल्दी जाई थे। रुका हमार बड़की जीजी, हमहू आई थे तहर मदद करावे। भतार काटा लोग अपने मने कर रही हैं, हमरे जियत। अरे जौनी का हम खूटा से बैठी है ना, तौनी की घर में ना एक ठो पाता ना हिल सकत अपने मन के, तो तोहरे दोनों जनी अपने मन के कैसे करबू? चुप, पे पे किहे रहती। वही महतरिया खान भुक्खड़ बाटी है, भुक्खड़। खात रहती, खात रहती, भरबे नाई करत है पिया के। वैसे ही है बाटी, हमेशा एकरे मुंह में बोतल रहत है, लेकिन एकर पेट नाई भरत है। पेट हुआ कि कुआं हुआ है। तनिक तहार माई नाई खाना लाई के दी है ना, तनिक ई पेटिया से भोपुआ, कोनो फर्क नाई पड़े वाला है हमें। यही बैठ के इंतजार करी था, जब आधे घंटे के अंदर खाना नाई आए, तब बताई था मटको का हम। अरे अम्मा, काहे इतने गुस्से में बैठी है, का भाई? अरे बेटवा, जौन तहार नानी आई है ठू मटकाओ, वे खाना नाई हमें टाइम से दिया तो बाटी, बिटिया खिलावत बाटी, बिटिया खाना पानी बनावे के टाइम पे, दिमाग खराब है बाटे ही नाते हमार। अच्छा, उनका ई मजाल कि हमरे माई के खाना पानी नाई दिया तो बाटी टाइम से, अब्बा उनका खबर हम ली थमाई। अरे मेहर पुट्टऊ, खाली हवस हमरे ही मुंह पे बोला था खबर लिया भाई। अब जब जाबो ना समनवा, तो भीगी बिल्ली होई जाबो, भीगी बिल्ली। नदी गाड़ू नहीं कहे, जोरू का गुलाम होई गए हो तोरे दुई का दूनो जने। अरे अम्मा, ऐसन कौनो बात नाई बाटे। हमरे सब जोरू का गुलाम नाई है। मेहरारू का कहना हमरे सब बिल्कुल नाई मानित है अम्मा। जौन ते कहा लेना, वह हमरे सब करित है। आज्ञाकारी बेटवा हुए ई तुअर अम्मा। हाँ, हाँ, नदी गाड़ू, उ तो देखाते बाटे, कितना आज्ञाकारी बाटे। इतने में ना चला गए होते मेहरी के लगे, पीट पाट के वत्ते कह दिया होते, लेकिन नाई, खड़ा बाटे। मेहरी के गुलाम नाई हो तो का है तोहरे दुनो जने? अरे, हमार परी बिटिया काहे रोवत ही? ए, आवत हो। जौली तहार मेहरी ना हमें बनाए के खाना आगे नाई दिहे, तौली छुए नाई बाटे अपने बिटिया का, समझ्यो? अरे अम्मा, ई कौन शासन हुए? छोटी बच्ची बा अम्मा ई। हमार शासन हुए, हम जैसन चलाइब ना, ऐसे चले के पड़ी, समझ्यो? उठावे के नाई बाटे बिटिया का, आ ना दूध पियावे के बाटे। चला, मेहरी तहार खाना लाई के दिहे, तब उठाए पइहे, उठाओ। चली देखी का करत बाटी मलकिन, जल्दी से खाना बनाई के दिया, बिटिया इतना रोवत बाटी हमार। मेहर बसऊ लोग, मेहरारू का आगे जाली ना तो बोलती बंद होइ जात है, भीगी बिल्ली होइ जाती, भीगी बिल्ली, नदीगाड़ू। बहुत सतावे ससुरानी, बलम नौकरानी लगाई दा। बहुत सतावे ससुरानी, बलम नौकरानी लगाई दा। बहुत सतावे ससुरानी, बलम नौकरानी लगाई दा। कहो हे मलकिन, कैसन अम्मा का खाना पानी नाहीं देत बाटू टाइम टाइम से? पता नहीं का उन लड़िया ढकेला थी इनका सब है कि खाना पानी नाहीं महतारी के दे पावत हमरे टाइम से। ए हो, जब सुबेरे ही नाश्ता भरपेट सब कई लेत है तो खाना तनी लेट बनत है। औरो भी तो घर में काम रहत है, खाली खाना में थोड़ी ना रहत है, कपड़ा बर्तन झाड़ू पोछा उहो कुल तो रहत है, उहो कुल करत करत टाइम होइ जात है। जितना तोहरे का जबनिया चलत है, उतना अगर हथवा चलत तो कोनो बतिये नाहीं रहत, लेकिन नाहीं, हमरे माई के ना तोहरे सब जनी जैसे चिढ़ावे नी चिढ़ावत, खाना पानी नाहीं देतू टाइम से। हे हा, तोहरे लोग के खाली बस मइये देखाती, मेहरारू लड़के नाहीं देखाती। मेहरारू लड़कन के साथे तोहार माई कैसन व्यवहार करतिन, उ कुल ना अखिया पट्टी बांध लियो, पट्टी, नाहीं देखात है। ए सुनो मलकिन, हमार माई जौन कही उहे हमरे सब करब। का तोहरे लोग के हम बात सुन के चली अपने माई से झगड़ा करी का? नहीं, नहीं, झगड़ा ना करो, जाओ, जाओ अपन काम करो, हमरो सबका करे दियो। हमार बिटिया रोवत बाटी बहुत, जल्दी से बनाई के बूढ़ा का खाना दियो का बाटे, बहस ना करो, जाओ। हाँ तो जल्दी करो, जल्दी। बड़की जीजी, ई बुढ़िया ना अपने लोग के तो नाकी मिसी चना चबुआउले बाटी, बेटउवन से भी कही के चबुआवत ही, बेटउवन से भी। हे दखिनहा, अब कुछ हुए वाला नाई बाटे। जब माई दादा बियाह शादी कई दिन तो रही के पड़ी, चाहे मुड़ फोड़ के रहो, चाहे माथा फोड़ के रहो। हाँ, जल्दी से लाओ थरिया, परस के लेके जाई खाना, हमार बिटिया बहुत रोवत हुई। हाँ, हाँ जीजी, सही कहत बाटू, लेके आवत ही हम थरिया, परस के लेके चलो जल्दी से। हेलो अम्मा, होई गे खाना, लियो खाई लियो। लाओ मटकाओ, रोज यह खाना 2 घंटा का पहले नाई तैयार हुआ रहा, आज आधा घंटा के अंदर में बनाई दी मटकाओ। अरे हमार लाडो, कब से रोवत बाटू, रोवत रोवत तहार गटई सुखाई गे गटई। बस, अब लीथ तुम्हें हमार बहिनी। खबरदार मटकाओ, खबरदार जो बिटिया का बहिन उठाए उताओ, अबहिन नाई उठाओ के बाटे। जौली हम खाए के थरिया हटाए नाई दियब, तौली बिटिया नाई उठाओ के बाटे। अरे सासू अम्मा, अब तो बड़की जीजी बनाई के दे दी ना खाए के, तब खातियो नहीं, उठावे दो बच्ची के, इतना रोवत बाटी, काहे परेशान किए है यो? घुपटहिया, हमार जौन मन करी, हम उहे करब अउ उहे कराई तोहरे लोग से। आ करे के पड़ी, आ नाई करबू ना, त खदिया देबो, ई नैहरे जा जा बैठियो फिर, समझियो? कह दिया ना कि हमरे खाए के बाद बिटिया उठावे के, त खाए के बादे ही उठावे के बाटे, समझियो? जाके पानी लेके आओ हमरे खाती, खाना लाके आगे धई दिए दोनों जनी, पानी नाई देवे के हुआ था, जाके पानी लेके आओ एक लोटा। का पानी पीबू बूढ़ा? हमन के खून कम पियत बाटू जौन पानी पीबू। भाग के जातू कि नाई यहाँ से, कि उठाई मंगरवा? बहुत बातें आवत बाटे तोहरे घुपटैया। ई बुढ़िया टुढ़िया के का जनी कहिया भगवान हेंगावत लेके जइहैं, हैं? नहीं तो एकदम से जीव आजिज कइ दिहे बाटी। अरे, हमन का परेशान करे त करे, नियन भर के बिटिया के परेशान किहे बाटी ई बुढ़ंची। ये तो मना कह दो, पनिया में ना जहर घोर के दे दी बुढ़िया का। हाँ, एक टांटे फिस होई जाए। जाता नहीं रे घुपटैया जल्दी से। आई था बूढ़ा, मार चौकासी है उ। खाना बनाए हैं, दलियन तो जैसे हरदिये नाई पड़ा बाटे। अनहन को ना कब्बो नहीं सहूर होई खाना बनावे का। अरे बड़की दुल्हनिया, बिटिया काहे रोवाए बाटू, इतना रोवत बाटी? उठाओ का गोद में। अरे ससुर जी, अम्मा मना किए हैं, कहती हम जब तक खाए नहीं लेबे, तब तक बिटिया ना उठावे के बाटे। आइ गयो बनवारी के बापा घर दुआरिया दई के, आइ गयो, आओ, आओ खा, देखो ये खाना बनाई ही तार पतोहा, दाली में हरदिया नाई पड़ा बाटे। का रे बुढ़िया, पतोहियन के परेशान कइके तोर पेट नाई भरत है, जौन उनार भर के बिटिया बीते परेशान किए बाटे। ए बुढ़ऊ, ए, पतोहियन के तरफ से जौन इतना दोहर दौड़त है ना, छोड़ दे, छोड़, नहीं तोहरा हुक्का पानी ई घर में ना बंद कराई देब, समझ्यो? भुलाए गयो का? ई घर में हमार चलती चलत है, तो दादागिरी दिखायो कहूँ और, यहाँ पे नाई हमरे आगे, समझ्यो? बड़की दुल्हनिया, उठा बिटिया का, उठा। ई पागल बाटी बुढ़िया, पागल, एकर बात ना सुन। उठा बिटिया का, ले जा, खवा पिया। ई पागल खुद बाटी और दूसरा के भी पागल बनावत बा। ए होशियार को बुढ़ऊ, ज्यादा चपर चपर करा ना, समझ्यो कि नाई? सुता बूढ़ा टूढ़ा, मरे लगबू ना तो तोहरे कियाँ परी कियाँ। अतना परेशानी बुढ़िया हमरे पतोहियन के करत ही कि का बताई, खा पिया उठा बैठा दुश्वार कई दिहे बाटी। यह सोचत हई कि हमरे ना रहे पे हमरे पतोहन का का होई, का होई इन्हन का। अब तो कुछ ना कुछ हमें करही का पड़ी, ऐसन कुछ करे का पड़ी कि बुढ़िया का अक्ल ठिकाने पे आ जाए, अक्ल ठिकाने पे। हाँ, हमें अपने पतोहन के लिए ना अब कुछ ना कुछ करे का पड़ी। एक साल बाद। हे हमार दूनो पतोहिए। हाँ ससुर जी। ए पतोहिया बच्चा, अब हम नाई बचब, बचब नाई अब हम। बहुत तकलीफ होत बाटे हमें, हमरे पास टाइम बहुत कम बाटे, लेकिन जात जात तोहरे सबका हम एक बात बतावे चाहित है, जौन हम तोहरे लोग से छुपाए रहेन आज तक। हाँ। अरे ससुर जी, ऐसे ना बोलो, ऐसे ना बोला ससुर जी, कुछ भी नाई होए देब हम तुहें, हम लइके चलित है, लइके चलित है एम्बुलेंस बोलवाई के। कुछ ना बोलवाओ दुलहिन, अब नाई बोलवाए फायदा बाटे एम्बुलेंस उम्बुलेंस का, हमरे पास टाइम बहुत कम है। बुढ़िया, ए बुढ़िया, सुनत है? हाँ, हाँ, बुढ़ऊ, सुनत है हम, कुल सुनत है। हाँ, तो सुना बूढ़ा, सुना, जतना खियत बारी, घर प्रॉपर्टी, कुल बाटे, कुल अपने दूनो पतोहन के नावे हम कई के जाइत है। हाँ, कुल उन्हन के नावे हम लिख दिए ही आज के साल भर पहिले। का कहत हो बुढ़ऊ? ई कौन अनर्थ कई दिहा तू? बिना हमसे पूछे पछोरे ई कुल घर दुआर प्रॉपर्टी कुल पतोहियन के नावे कई दिहा। लेकिन काहे? काहे बुढ़ऊ, काहे? काहे कि बूढ़ा, हमरे रहत ही हमरे पतोहन के तू नाई कदर किहू, तो हमरे ना रहे पे का करबू? इही नाते कुल प्रॉपर्टी हम अपने पतोहन के नाम कई के जात हई। जानो बिहान के तू हमरे पतोहन के ऊपर अत्याचार ना कर पाओ, उन्हन के घर से ना निकाल पाओ, इही नाते। अरे पिताजी, तब पतोहियन के नावे लिखे का कौन जरूरी रहा? तोहरे दू ठू बेटवे रहिन, बेटवन के नावे कई दिया होतियो। हाँ, हाँ, लतखोरा उलवाद, तोहरे लोग के नावे कई देतेन, जौन अपने माई के अचरा में बन्हा रहत हो हमेशा, जौन माई कहिए तौने करत हो, हाँ? तो हमरे ना रहे के बाद भी तो अपने माई के अचरा में बन्हा रहबा, अपने मेहरारू वाली करबा, माई कहिए निकाल दे हमरे पतोहियन का, तो निकाल देबा ना, इही नाते तोहरे लोग के नावे हम नाई किहन है, हम अपने पतोहियन के नावे कई दिहन, जानो कल के कौनो उन्हन के दिक्कत ना हुआ है। अरे हमार ससुर जी, एक ठो अपने तो हयो कि घर में हमन का समझत हो, नहीं तो केउ नहीं समझत है ससुर जी, हम कुछ भी नहीं होए दियब आपका। दुलहिनिया, तन्ने परेशान ना हो, अब तुन्हन के ना इनके लोग परेशान नहीं कर पइहैं। अब हम ना निश्चिंत भगवान के यहाँ जाबे, नहीं तो हमरे बहुत टेंशन रहा कि हमरे ना रहे पे हमरे पतोहियन का का होई, लेकिन अब टेंशन फ्री होई के जाब दुलहिनिया, तन्ने टेंशन ना लिहो। दादाजी, दादाजी। अरे हमार लाडो। अरे हमार ससुर जी। अरे हमार ससुर जी, ऐसे हमन के छोड़ के ना जा सकते हो। अरे हमार बुढ़वा। एक महीना बाद बुढ़ऊ जात जात कुल प्रॉपर्टी जायदाद कुल अपने पतोहन के नावे कई के चला गइन। हम इन्हन केतना परेशान किए हई, कहूँ यस ना हुए इन्हने घर के मलकिन बन गई और हमें ई घर से निकाल दिया है। सासू अम्मा, हे सासू अम्मा। बुढ़वा हमार बहुत बड़ा हमरे साथे गेम खेलिस है। हाँ, बहुत बड़ा गेम खेल के गा है। हमें ही दलदल में फंसाई दिए बाटे, दलदल में। अब हम का करी? कहूँ इन्हने अगर जो घर से हमें निकाल दिही, तो हम कहाँ जाबे, कहाँ जाबे दादा? अम्मा, ए सासू अम्मा। अरे बड़की जिज्जी, ई बूढ़ा सटिया उटिया तो नाई गए बाटी, अपन हिन कान का बड़बड़ बड़बड़ किए हैं। दुइ ठो बेटवा हैं हमार, अभिन तक तो हमार सुनत रहिन, हमार वाली करत रहिन, कहत रहिन उठो तो उठत रहिन, कहत रहिन बैठो तो बैठत रहिन। अब भाई उन्हन के मेहरारू मलकिन पुरखिन होई गई, तो आज नहीं बिहान उन्हन के वाली तो करबे करिहैं उन्हने, तो उन्हन हमें मिलके कहूँ घर में सीना मेहरारू के साथ दे के निकाल दिए। अम्मा, ए सासू अम्मा, सासू अम्मा, अरे, तन्ने कब आई के खड़ी होई गो चोरन खान? सासू अम्मा, हमरे सब कब से खड़ी है, बोलावा जात बाटे अम्मा, अम्मा, का सोचत बाटी अम्मा? हम कुछ भी सोचत होई, लेकिन तोहरे लोग जौन अपने मन में सब जनी खिचड़ी पकाए हो, सोचती हो, उ कब्बो सोचू भर ना। हम्मे ना ई घर से नाई निकाल सकती हूँ, ई हमार घर हुए हमार, तो कोशिश भी ना किहू कब्बो हमें ई घर से निकाले का है। ई कैसन बात करत हू सासू अम्मा? हमरे सब कब्बो ई नहीं सोच सकतन और ना सोची थे तुम्हें घर से निकाले का। ई तहार घर हुए तहार, तो आराम से बिना टेंशन के रहो ई घर में। हाँ सासू अम्मा जी, उ तो जे जैसन करी ते पइबे करी, लेकिन हमरे सब के होई सजा दिए वाली, उ तो भगवान दिहे ना, भगवान जे जैसे करत है। और टेंशन ना लियो, हमरे सब घर से तुम्हें नहीं निकालब। लाओ दियो, लाओ, लाओ दियो, खनवा खाई। लियो अम्मा, लियो, खाओ। सासू अम्मा, पनिया बाटे, गटइया में फंसी जा पुड़िया ना, तो खाए लियो, सरक जाई। ठीक है सासू अम्मा, चली था अब टिफिन उफिन पैक कर दिए, नहु सबके जाए के दियर हुआ तो बाटे कामे पे। अपना खाओ, कुछ लागी तो बतायो, आवाज दियो। हाँ, हाँ, ठीक है। ऐसे भरोसा कैली हम इन्हन के ऊपर कि इन्हने हमें नाई घर से निकलिहैं, हमरे साथे नाई इन्हने अत्याचार करिहैं। अरे घर के कुल दुनो मिली मलकिन पुरखिन होई गई, मलकिन पुरखिन, त आपन मलकाना तो देखइबे करिहैं, आज नाई बिहान। हमसे तो कतई नाई बर्दाश्त होत बाटे, इन्हने घर के मलकिन बन गई। अब हमें कुछ ना कुछ करे के पड़ी। अब ऐसन कुछ करब कि पूरा प्रॉपर्टी जौन बुढ़वा इन्हन के नावे कई के गए बाटे ना, उ अपने नावे कराइब। आ चाहे हमें इन्हन के काहे ना जहरवे महरुआ खियाए के मारे के पड़े, लेकिन करब। बनाई लिहन खीर और निकाल दिहन दुई कटोरी में। अभी हम ही मिलाई चूहा मारे वाला गोली। हाँ, अभी मिलाई के दुनो पतोहन के खवाई के उनके सब जनी के टाँय टाँय फिस कई दियब। चली अम्मा का पैसा कौड़ी दे दी, तनख्वाह पाए है। हाँ, अभी तक हम अपने अम्मा का ही दियत आए है, तो अबहिनो दिया भाई। हाँ भैया, सही कहत हो, चलो हमहू दे दी थे, अम्मा अपन धरे उठावे। ई घर का मलकिन अम्मा हुए, भले उनके दुनो जनी पूरे प्रॉपर्टी का मालकिन काहे ना हुए, लेकिन मलकिन असली तो हमार महतरिये हुए ना। तब का भैया, चल। हाँ बहिनी, ओकरे बाद में हम होई जाब पूरे प्रॉपर्टी के मालकिन, फिर बाद में अपने बेटवन के दूसर बियाह करब, दूसर पतोह लइके आइब, तब हमार दबदबा चालू होई घर में वापस। अरे भैया, ई अम्मा का करत बाय? अरे भैया, ई अम्मा ना अपने लोग के मेहरारू के मारे के कोशिश करत बाटी, मारे का। देखो, ई खीर में जहर शायद मिलावे जात बाय। चली जल्दी से मिलाई के दुनो पतोहन के खियाई दे। हाँ, ई गए एमा थोड़े से, थोड़े थोड़े ही डालब। हाँ, डाल दी थे थोड़े से। एमा तनी ज्यादा डाली थे, ई मोटकी के दिया, मोटकी का। तनी देह अंग से भारी बाटी ना, तो का ज्यादा ही लागी। होई गए एकर काम, अब एका फेंक दी थे। उठाई खीर, ले जाई दुनो पतोहन के दे के आई थे। अरे भैया, काहे रुक गया? जल्दी चलो, मेहररुअन का रोका जाए, नहीं तो ना ये अम्मा का बनावल खीर एक्को चम्मच चखाई लिहे ना उन्होंने, तो बचाए नहीं पावा जाई। जल्दी चलाओ। हाँ, हाँ, झिनकुआ, चल, जल्दी चल। जीजी हो, सही बताओ, ई कलरवा हमरा पर नीक लागी? हैं, करवा चौथिया में पहिनत तो? हाँ दखिनहा, लियत रही तब्बे हम कहे न कि नीक लागी, गोरहर बाटू, हरियर हरियर तोहरे ऊपर सुंदर लागी। हाँ जीजी, ई नाते हम कौनो और डिजाइन नाई लिया ना, एकदम सेम तोहरे खार साड़ी लिया ना, खाली कलरवा चेंज बाटे। उहा कंफ्यूज हई हम कि ई कलरवा हमरा ऊपर नीक लागी कि नाई। अरे नीक लागी, नीक लागी, कुछ सुंदर लागी, टेंशन ना लिया। देवर बबुआ तुहे ई साड़ी में देखिए ना तो मोह जइहे मोह, हाँ बेहोश हो जइहे। अरे हमारी जीजी, हमें देखते मोह गरीन, तब तो बैंड बाजा बारात के साथे हमें लेके आइन है, अपने माई के हवाले कइ दीन तारे गारे खातिर। सही कहत हो देवरान हमार। पतोहिए, ए हमार दुनो पतोहिए। राम जी, ई का हम सुनत हई दादा? आज बूढ़ा खम्मा मा चढ़ाए बाटी, का नाई हुआ सब आता है, हैं? कि पतोहियन के कैसे बोले के चाही, कैसन नाई। ई कैसन हमन के इतना प्यार से बोलावत बाटी हमार पतोहिए। ए हमार पतोहिए। सासू अम्मा, तू ही हो कि केहू और हो, हैं? अरे बड़की दुल्हनिया, हमही होई, हमही, तहार बूढ़ा। नाई विश्वास होत बाटे ना कि इतने प्यार से कैसे बोलत बाटी। का करी, इतने साल से तोहे लोग से संघरी इतने प्यार से रहबे नाई किहन, ई नाते नाई होत बाटे। लेकिन दुल्हन हो, दुनो जन से कहत हई, हमार विश्वास करब, हम सुधर गा हई, सुधर। हम अपने गलती के ना अब क्षमा मांगी थे तोहरे दुनो जन से। जौन भी हम किहन तोहरे दुनो जन के साथे बहुत गलत किहन, हमें माफ कई दिया। का दुल्हन, हम अपने गलती का प्रायश्चित करे खातिर ना, देखा तोहरे दुनो जन के हम अपने हाथ से खीर बनाए के लेके आए है। ये दुल्हन लियो, अगर खाई लेबू ना तो हम समझ जाबे कि तोहरे दुनो जनी हमें माफ कई दियो। हमें तो राती भर भरोसा नाई बाटे बुढ़िया हमारी बदल सकत ही। हाँ सासू अम्मा, तू ऐसे बदलता देख हमें बहुत खुशी होत बाटे कि हमार सासू अम्मा अब सासू अम्मा नहीं, हमन के महतारी होई गई महतारी। तब सासू अम्मा हो, हमरो सब सासू अम्मा नहीं, तुम्हें अपन महतारी जान के रखब, तोर सेवा पानी करबे, खूब अच्छे से रहा जाई सासू अम्मा, बहुत अच्छा लाग हमें। हाँ तो दुल्हन, हमहू के अच्छा लागी, जब तो ई खीर खाई के हमें माफ कर देबू। जरूर सासू अम्मा, जरूर, काहे नहीं खाबे? मने पहली बार जिंदगी में तू हमन के खत्ती कुछ बनाई हो, और हमरे सब खाबे नहीं करी, खाबे, जरूर खाबे, लाओ। बड़की जीजी भी ना तुरंत पिघल जाती, पिघल, लेकिन ई बुढ़िया के ऊपर हमें तनको भर का जनी काहे भरोसा नहीं होत बाटे। छोटकी दुल्हनिया, हला तहूँ, तहूँ पी के हमें माफ कई दे। लाओ बूढ़ा लाओ, जब बड़की जीजी माफ कई देती तो हमहू माफ कई दी थे, लाओ। पियो पियो खीर पियो, हमार पतोहा रानी लोग एकदम से दुनो जनी बैले बरद हई। तनिका भर दिमाग नाई बाटे कि जौन मेहरारू आज तक हमन के देखे नाई चाहिस, आज खीर कैसन बनाई के लेके आई। देखो तनी भर का हम इमोशनल का कई दिहन इनके सबके, ड्रामा का कई दिहन माफी मांगे के, तुरंत इनके सब जनी पिघल गई, पिघल। पी दुल्हनिया पी, काहे नहीं पियत हो? अगर नाई पीबू ई खीर ना, तो हम समझ जाब कि हमें नाई तोहरे दुनो जनी माफ किहू। नहीं सासू अम्मा, पीत है। रुक जाओ मलकिन, रुको मलकिन, ई खीर ना पीऊ। अरे हे हो, ई काव कई दियो? इतने प्यार से सासू अम्मा हमन खत्ती खीर बनाए के लेके आई, और तोहरे दुनो भाई काहे कि खीर में जहर है। खीर में जहर है? अरे बनवारी बेटवा, ई का कहत बाटे? खीर हम अपने हाथे बनाई के लइके आए हैं तो ओमहा कैसे जहर आई जाई? के जहर मिलाई दी बेटवा? माई, बस, बस कइ दे अब, अब बस कइ दे। भगवानो से तनी डरा, केतना ते अब अत्याचार करबे। ई काव कहा जात बाटे बड़े जने? ई खीर में जहर बा, जहर? हाँ, ई सासू अम्मा मिलाए के लेके आए रही। हाँ छोटकी, ई अम्मा मिलाए के लेके आए रही। अम्मा, उ तो भगवान का लाख लाख शुक्र बा कि दोनों भाई पहुँच गए, उतने में देख लिहन अम्मा का करतूत। लेकिन ई अम्मा ऐसन कुल काहे की है, हैं? हे भौजी, अम्मा के बर्दाश्त नाई होत बाटे, काहे कि पिताजी तोहरे दुनो जन के मालकिन बनाई के चला गई ना, यही नाते अम्मा के बर्दाश्त नाई होत है। तोहरे दुनो जन के मार के ना अपने नामे कुल प्रॉपर्टी करावे चाहत ही। तोहरे लोग के मारे के बाद हमन के दूसर बियाह करौती, दूसर मेहरारू लेके आवती, ओकरे बाद में फिर से आपन दादागिरी चालू करती मलकिन लोग, इहे ये चाहती ही। तब्बे तो हम कही कि बुढ़िया फूटी आँखी हमन के नाई देखत, त ई कैसन हमन के लिए खीर अपने हाथे बनाई के लेके आए बाटी। हाँ, हमें नाई विश्वास होत रहा, लेकिन ई बड़की जिज्जी ना, बड़की जिज्जी का दिल बहुत साफ बाटे, बहुत पिघल जाती मोम के जैसे। हाँ, आई गई बाती में, हमहू तबावे का पड़ा। अरे सासू अम्मा, ऐसन कह सकत हूँ? हम तो कब्बो नहीं सोच सकत रहन कि ऐसन करबू। हम तो सोचन कि चलो अपने गलती का माफी मांगत बाटी, इन्हें पछतावा होत बाटे तो खाई ली थे खीर। हम नहीं जानते हैं सासू अम्मा कि तू हमन के मारे चाहती हो। हे अम्मा, आज तक जौन तू कहू तौन हमरे दुनो भाई करत चला आयन। तोहरे आगे मेहरारू का नाई जोड़ेन, मेहरारू का। उन्हन का हमेशा सहियो रहत रही तो गलते बोलत रहन, लेकिन तुहें सही कहत रहन तुहें। लेकिन आज माई तू बहुत गलत किहू है, बहुत गलत किहू है माई, ऐसा तुहें नाई करे का रहा। हाँ माई, जितना कहत रहू, जौन कहत रहू, उहे हमरे सब करत रहन, ओकरे आगे नाई जात रहन। लेकिन तू माई ऐसे कह सकत हू, हम नाई जानत रहन कि हमन के मेहरारू के इतना देखे जरत बाटू कि मारे के लिए भी तैयार हो जाबू। पिताजी धन दौलत प्रॉपर्टी कुल तो पतोहन के नावे कइ दीन, तो कौन इनके सब जनी मालकिनगिरी देखाई तोहरे आगे? तोहरे आगे जैसे पहले रहत रही, वैसे ही रहत रही ना माई, तो का कौन जरूरी रहा ई कुल करे का, बोल? हाँ, अरे बेटवा, हमें लाग कि आज नहीं बिहान तोहरे सभे मिलकर हमें घर से निकाल देबो, यही नाते। सासू अम्मा, हम तो वही दिनों भी बोलन है कि ऐसन कुल हमरे सब कभो नहीं सोच सकीत है। अरे दुलहिन, कभो न कभो तो मन में अइबे करत ना, काहे कि तोहरे लोग का हम बहुत परेशान किए है, बहुत सताए है ना, यही नाते। लेकिन दोनों पतोहिए हाथ जोड़ी थे, माफी मांगी थे, अब की सही में दिल से माफी मांगी थे, हमें माफ कर दियो, हमें अपने गलती का बहुत पछतावा बाटे, हमें ना अपने परिवार के साथ ऐसे करे के रहा। हमरे सबके लिए तोहरे दुनो जनी केतना करत रहू, केतना हम चिल्लात रहन, केतना बोलत रहन, लेकिन एको जवाब नाई दियत रहू। तोहरे सभे केतना हमार बात मानत रहू। अब बुढ़ऊ के मरे के बाद भी तोहरे लोग हमार उतने ही मान सम्मान किहू, लेकिन हम बहक गए रहन, बहक कि आज नहीं बिहान के जने हमें तोहरे लोग घर से बाहरे ना भगाई दियो, यही नाते हम ई कुल करन है। अम्मा हो, ऐसन कभो हो सकत है कि हमरे सब ऐसे करी, तुहे घर से निकाल दी? हमरे सब पहले ही से बोली थे ना कि तहार घर हुआ तहार, भले हमन सबके नावे बुढ़ऊ कई के चला गए हैं, लेकिन जितना हक तोहरे सबके बाटे ना अम्मा, उतना हमरे सबके नाई बाटे। तू ही मलकिन हो, तू ही पुरखिन हो, हमरे सब नाई। अगर ना खुश है कि बुढ़ऊ हमन के नावे लिख के चला गए हैं, तो हम आज के आजे तोहरे लोग के नावे ही कई दी थे अम्मा, चाहे तू अपने नावे कराई लो, चाहे अपने बेटवन के नावे कराई लो, लेकिन ई कुल दिमाग में लइके मत आओ अम्मा, मत आओ, बहुत तकलीफ होत है। हाँ सासू अम्मा, हमरे सब ना परिवार के भूखी है, परिवार के, धन दौलत के नाई। हाँ, अगर प्यार से रहबू तो हमरो सब प्यार से रहब, बिटिया बनाई के रखबू तो हमरहू सब है महतारी बनाई के रखब। ऐसन हमरे सब कटकरेजिन नाई है तोहरे खान। हाँ दुल्हनिया, हाँ दुल्हनिया, सही कहत बाटे। अगर हम बिटिया खान रखब तो तोहनो हमें महतारी समझबू, लेकिन जब हम ही नहीं समझत तोहरे लोग के अपन बिटिया तो तोहरे लोग काहे समझबू? हमसे बहुत बड़ा गलती होई गए, बहुत बड़ा गलती होई गए रे दुल्हनिया, बहुत बड़ा गलती होई गए, हमें माफ कर दियो तन्ने। आइंदा ऐसन गलती नहीं करबे ना अम्मा, ऐसन कुल दिमाग में खुरापाती नहीं लेके अइबे ना? नहीं बेटवा, कब्बो नहीं, कब्बो नहीं लेके आइब। जैसे कहबो वैसे रहब, वैसे करब खाब।